खाना पीना तो कुछ नहीं। अटक के मरत रहा हियाँ छिनारी के घामे में, केउ पूछे आछे ना आए। अकेला ही मरा जितना हो। जौन बेर होइ के ई नाइक चली खाना पानी पूछ ले, पनियो लेके चली आए होतिन तबो मलकिन हमरे। इनका कुछ समझ उमझ में ना आवत, हियाँ घामे में अकेला अटक के मरत है। अब वहीं कुछ काम कहि द्या, नानी मौसी सब याद आइ, मुँह फूल जाए, मनावत बीतत है इनका। खवाए हो आई हो, चला खाए हो ना। अबहीं तोहार जून बेर भैया, इहाँ घामे में पेट पिराता, इहाँ देखता अटक के मरा जाते, ई नाई चल पूछ ले। चला, बन गया खनवा? हाँ, बन गया बाबा। पनिया काहे ना लेके आऊ? अरे चला खा, नहा, पिया पानी। अच्छा, चला ठीक है, चला। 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 अरे भगवान, बहुत घाम में रहन, दिमाग खराब हो गया हमार। लई आवा हो कुछ खाए पिए के। अरे माई रे। का भा, खनवा काहे ना लेके आवत या तू? लई आवत है, पहले बतावा, चलबा सामानवा खरीदे? कथक सामानवा? अरे, कल है परसों करवा चौथ है। अरे भगवान, तुहूँ एक मुसीबत बढ़ा दी। चला कल और खरीद लू का? नाही, हमें आजे चाहे। ई कौनो बात नहीं, देखा पैसा ना मिला है, हुआँ बीके खिया काम करे, उन कहेन भैया पैसवा दे दे, पैसवा देहेन ना, पैसवा दे चली कमवा पे। तो चला लिया एक उधारे लइका आए, अब तोहार दुकानदार समझी ही अपन। अरे चाहत का चड्डी बनियानी सब बिक जाए हमार। अब हम ना जाने तो हमें सामान चाहे। अरे भगवान, अच्छा खाना खाई ले तब चली। हाँ, खाए ओइला तब चला। हाँ, चला ठीक है। अरे भगवान, चला खानन क्या रहा? हाँ, यार, बड़ा अच्छा है। बैठा, बैठू, चला। अरे मोरे भाई। का करबू छछूंदर तेल। चला इनकरे के चूड़िया उड़िया तो मिलिन जाई। संगीता खिया लाई ला, इनकरे खिया दुकनिया इनके ठीक किया है। चला लाई लेते हैं। हाँ, चला। अरे भगवान। तनी सामान दिखाई दो। अब कुछ कमी नाहीं बना? नहीं। कितना मजा है पैसवा आपन। ला गिना देखा, बाकी हम एक दाँव गिने, ठीक है ना? देखा। खड़ा हो गया। अरे मजाइन कम ना दे, तू घबरा ना। सही बराबर से गिन लू, इन बहुत चापलूस हैं, चोराए होई ही। नाहीं मजाइन। हाँ, एकरे और का? चक्कर में ना पड़े, हमार मेहरारू हन भले, इन बहुत हमका सोचत हैं हम उल्लू मनई यही। उल्लू का है, साथे रही थी, देखी नहीं क्या? अरे, अब तुहूँ ऐसे काबू मरवा देबू। ले, सब बेचवाए देन। 150 रुपया वाला बिस्कुट हम खरीदे रहे, वो हम बेचवाए। धत तेरी भगवान, बियाह ही ना करे होई तब। का करे, बियाह कर दिया, खरीदे शुक्र मनावा, चड्डिया लोअरवा ना लेन हमार, ना तू भाव चला जाता है। कस भैया गए रहे एकदम सूट बूट सज उज के, बानर बन गया है, कैसे? अरे भैया, जिन पूछा मालिक, सब रख ले हैं। एक ठी गड़िया दहेजे मिली रहे, उहो रख ले हैं थारे। इतना सामान खरीदवा लेहन। कंडीशन बहुत खराब हो गई है। अरे भाई, सब छीन लेते हैं, तनिक बच बचाई भागा है। चप्पल वप्पल कहूँ गिरा पाया है, लगता है। गिरा भाई, ऊ सड़क के किनरवा गिरा रहा, हम सोचे लाई कि काम हो जाए, सही दिखात रहा। अरे भाई, पता है का खरीदत है? दुई ठे लिपस्टिक लिहिन है, दुई ठे पाउडर लिहिन, और ऊ का निका खींच निचवा ऐसे खींचत ही, लाइन बनवाई वाला लिहिन, उहाव लिहिन है। हाँ। अरे भैया, का निका का खरीदन, हमार तो हालत खराब हुई। का चाची, ऐसे शॉपिंग करो, वो इनका देर सुहाग लड़ाई हो जाता है। जब ना कमाई उमाई तो का करबै? भाई, इनका खरीद पड़बै करे। जान, खरीदत खरीदत सुखाए कांटा हो जाता है। ना? अरे पूछा ना। रात में काम अलग करवावत है। अरे विकास हियाँ त कौन भाई जब जवान रोल चढ़वावत है, हालत खराब हो जाता है। कैसे से होई? ऐसे काम करे का जरूरत, कहूँ सही काम ढूंढ। अरे, ऐसे थोड़ा शॉपिंग काम करा करा, बेचारू कितना देखा था, तोड़ कमात, कमात। साल भर में एक बार शॉपिंग करे के मौका ही आवत है। इही से हम बोली नहीं पाई, अगवा टप्पस बोल दी है। हाँ। बोले मौका इही से कही भाई, बियाह करा फंस्या, हम फंसा ही तू ना फंस्या। हाँ, बताई दी तो। हाँ, देखा था कंडीशन तो बहुत कंडीशन खराब गया है भाई। चला भैया, फिर। चला, चल जाते भाई। हाँ, चला। चला, बहुत कष्ट है मालिक, का बताई। हेलो दोस्तों, आप लोग कैसे हैं? आशा करते हैं कि स्वस्थ होंगे, मस्त होंगे, जहाँ भी होंगे खुश होंगे। मैं संगीता पटेल आप लोगों के बीच एक ऑडियंस कॉमेडी अपने टीम के साथ लाई हूँ। हमारे कॉमेडी चैनल का नाम है भंडारी कक्का कॉमेडी। यूट्यूब चैनल पर आप लोग सर्च करें, उसका मनोरंजन लें। वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करें। मेरा इंस्टाग्राम आईडी है संगीता पटेल, आप लोग उस पे भी जाके देख सकते हैं, ताकि हमारे चैनल को और आगे बढ़ा सकें, आप लोगों का प्यार मिलता रहे। इसी तरह हम लोग आगे भी आप लोगों को खुश रखने की कोशिश करेंगे। आप लोग का साथ और सपोर्ट चाहिए।